हाँ भैया, का चाहिए? भैया, ये बतावा। हाँ। ये अलमारी के कैसे है? ये वाला? हाँ, बड़ी। 10,000। देखा बाबू, हमके 10,000 वाला ना चाहिए, हमको चाहे कम से कम 20,000 वाला अलमारी चाहिए। 20,000 वाला चाहिए, हम बना ले है। और ये कूलर कितने का है? 15,000। एसी महंगा बा? हमका एसी महंगा चाहिए। चलो ठीक है, कूलर दे दिया। अब सुना। और देख ला। ये जो पंखा है ना, ये पंखा हमको चाहिए। ये पंखा कम से कम 15,000 का होए। हमका बढ़िया चीज चाहिए, हर चीज। अच्छा। हाँ, लोकल वोकल चीज हमको ना चाहिए, ठीक है? चला, ठीक है। हाँ। और भैया, हाँ, जूट वाला ले लो, 20,000 के। 20,000 के है? हाँ। हाँ, बस वही वाला लेबे, 20 वाला। चला, वही ले लो। हाँ, ठीक बा। चला, अब भैया देख ला। बेड उड़ा बा? हाँ भैया। बेड, भैया देखा, सिंहासन वाला बेड चाही, नंबर 1 बेड चाही, डबल बेड वाला। कितने का है वो? डबल बेड 30,000। 30,000? उसके ऊपर कौन है? नहीं, उसके बाद ऑर्डर दे पड़े तो। हाँ, तो ऑर्डर ले जा, 50,000 रुपया बेड चाही। हाँ, ठीक है भैया। हाँ। और सुना, हमका इतना जौन बतावत ही, जौन जौन कहत ही, हमका वही वही चाही। का हो रमई? हाँ। के सुनिए? भैया, ये सामान वामान खरीदवाओ यार। ई के आटे? अरे, ये लड़किया वो है। सामान दिखावे आई है? हाँ, हाँ, ये अपन पसंद करता है। अरे, कितने के सामान दिखाई दिए हो गए इनका? दिखाई दे, तुम्हार पसीने हो लिया। अरे, कई लाख के दिखाई दिए हो गए सामान? दिखाई दे, हाँ, जो कहो, 90,000 रुपया इनके ऊपर खर्च करता है। हाँ। तो हाँ, 90,000 डूब गई जान एकदम। काव देख के तू इनका बियाहवा करता है, हैं? अब जवन देखत है इनका शकल। हाँ? ठीक है, देखा था। गुटखा उटखा खात हन का है? गुटखा खात का हो? नाहीं भैया, गुटखा नाहीं खाई यार। तू यार कहाँ फंसे इनका? का देखे इनके अंदर? अरे, बताए रहे ना कि देखा था, खरौचे समोस ले है यहाँ। बात था, देखा था, झलझिला इनके ऊपर तो 2 लाख रुपये खर्च करता है, हैं? का देख के बियाह करता है इनका? हम तो सोचे रहे नहीं, मेरे पतरे दे दे। अरे यार, तो आज दूर ये जा रहा, का देखा तू इनके? बतिये यो हैं? कहता भाई। के हैं यार? अरे, हमार पटीदार हैं। बतावा, इनके ऊपर बतावा, 4 लाख सामान देता। ये पटीदार है ना? गई तोहार। ये पटीदार हैं, चाहत हम बियाह ना होई। तोहार डूब गए पैसा। इनका बियाह करबे जिन करा। ओका इनसे अच्छा लड़किया हम दिखाओ। देखा था इनके आँख साख देखा घुसी के लगा पीलियो होई गई बिया। हैं? थोड़ा देखी तो। या देखा, इनका हीमोग्लोबिन ये सब खतम है, किडनी, गुर्दा उर्दा। ये भाई लगा थे गांजा वांजा पिए थे। कहाँ यार पटीदार तू इनके चक्कर में पड़ गया? बताइए, जिन्हें बताए रहे, देख ताक लिए। अरे यार, डूब गया है तोहार रुपया भाई। हम हाथ जोड़त है, इनकर बियाह तू करे जी, नाहीं बिटिया जान ले एकदम वही मर गया है जाई के। बतावा, लड़किया हो सामान देखा था हमका, बाबू ई चाही, बाबू ऊ चाही, 20,000 के बेड चाही, कूलर चाही, पंखा चाही, आ तोहार सब डांट जाए। इनके ऊपर तू बतावा, इतना पैसा खर्च करता, कितना लाए है? दरअसल ये खुदे हम सोचे खरीद दे, हाँ। ये खुद पसंद कहे, नाहीं हम अपने पसंद ले। अरे यार, तोहरे समझ ना आया, बुझाई गया, का देख के इनके का है, देखा था ऐसा। बोझा रोझा फेंक दीन यहाँ, देखा था। क्यों रे? लादी फेंक दीन यहाँ, इनका बियाह करबे तू, ये खुदे लागत है, प्रेग्नेंट है, का इनका बियाह करबे? इनका सबका हटावा यार, कहाँ से आई जैसे भेड़ मारे बारे यार। तू भाई पटीदार बियाह करे जिन इनसे। भाई, एबे तो इतना ही जोड़ाए न बे, और काटनी क्या का, ये बताओ ते, हम लागत पसीना हो जाए हमरे। करे जिन। चला देखा कतौ और तब तोहरे नजर में होए, अरे बतावा भाई। एक से एक लड़कियां हैं, इनका एक खब्बीस ससुर है, इनका तो बियाह करता है, हैं? देखा था चानी मुंह एक बार हे मुंह देखाया, देखाया, या, या। का बा सारी से फूट काकर फूटी का पूरी दहिये में करी। कहाँ निकल जाए, क्या यार के चरम रोग बाबा, कहाँ का ब्याह रे भाई, बिटिया गाय, ऐसे ना है, अब तू चला, हम बहे फोन से तोसी बतला। जा, जा, फोन से बतला तो। अरे, कहाँ बियाह होए कब? जा।